सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। हाँ, सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया पहिर हम गइली बगियावा। हाँ, सड़िया पहिर हम गइली बगियावा। गइली बगियावा, हाँ, गइली बगियावा। मलिया के लगी ग नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। हाँ, मलिया के लगी ग नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। हाँ, सड़िया मा फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। चढ़ी गया ऊपर रे अटरिया पे लोटन कबूतर रे। गुटुर गुटुर गू, हाँ, गुटुर गुटुर गू। चढ़ी गया ऊपर रे अटरिया पे लोटन कबूतर रे। अरे हे बड़की जिज्जी हे, सड़वा तहार कुल चरिया चरे लियत है। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, अरे बप्पा रे। अरे मोर बहिनी रे बहिनी, ई तो बड़की जिज्जी लटक गई सीढ़िया पर से। अरे मोर बप्पा रे बप्पा, अरे माई हो, बचाओ केहू, गयन हम गयन। अरे बचाओ रे चमेलिया, गिरन अब्बे। अरे डराओ ना बड़की जिज्जी, आई गयन हम, आई गयन। अरे बड़की जिज्जी, रह जाओ, रह जाओ, आई गयन हम, आई गयन। जाओ बड़की जिज्जी, कहे तनी भर रुक जाओ, अब्बे हम तुम्हें थामे ली थे, गिरे ना दिया, लेकिन तू 2 मिनट नाई रुक पायो, भाग दे से गिर परियो। अरे जाओ चमेली भतार काटो, हड़बड़ हड़बड़ करते आयो और जवन खबर सुनायो हमें कि हम सुनते 10 बजे लन सोई गन। अब सीढ़ियों पर से खर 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 गिर पड़न। जब ई भतार काटी आवत ही तब कौनो न कौनो बुरिन खबर लेके आवत ही। अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे, टूट गए करिहैया। अरे जाओ बड़की जिज्जी, तहार सड़वा खेतवा चरे लियत रहा चरीवा के, यही से आना दौरी दौरी तुम्हें बतावे हम। हाँ? अरे काऊ कहत हू चमेलिया, हमार चरीवा सड़वा चरे लियत है? अरे हाँ बड़की जिज्जी हाँ, तीन चार साँड़ लपटिया ने तुहे चरीवा खेतवा में यहाँ। हाय रे मोरी मैया, लठिया कहाँ है हमार लठिया? अरे हाँ बड़की जिज्जी हाँ, ले लो लठिया, चलो चल के हकवाई देई हम। अरे हाँ चमेली बहिनी, चलो हकवाई दियो, नहीं तो हमार बड़ा नुकसान हुई जाए। अरे आग लागे बहिनी, पता नहीं कितना साँड़ उधरिया जाते हैया काटे। राम से कहित है बहिनी कि परक गए है, कुल परक गए है एकदम से। यह जाने रहो कि जीव कचुआ के धई दीन है, इन्हें भगवती माई नहीं हंगाए ले जाते कि फुर्सत मिल जाए। हरी भरी खेती आई जाते नाश करे खातिर, मिल जाए आज तो पाँच पाँच बसेटा से कम न मारब इन्हें सबका। चलती हूँ बड़की जिज्जी, चर वर ले तो पाए जब छुट्टी, और यहाँ से सब सुनते नहीं। अरे आओ बड़की जिज्जी आओ, हाले हाल आओ बड़की जिज्जी। हट, हट, हट सारे, हट। भाग हैया काटा, भाग, भाग। भाग, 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 भगवती गाड़ा नहीं कहे। अरे हो देखो, हो देखो, सुखऊ हैया काटू के, भगवती गाड़ू के, और चटकीला भतार काटो के देखो, झिनकिया, तू अपने खेते में से खेत खेत के हमरे खेते में करत हियो। अरे हाँ बड़की जिज्जी, ये सब है हाँक हाँक के तोहरे खेते में यहाँ कई दिहिन। जा, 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 हैया काटा नहीं कहे, उन्हीं खेते में चरे हो, हमरे खेते कलंग देखाए ना परे हो। अरे हे चटकीलो हे, पकड़ झोंटा तार उखाड़ लेबे, जो हमरे खेते कलंग खरीदबो तो। अरे देखो इनके कंटैनियों का, आपन बचाव मारा हमरे खेते में खरीद दिहिन। हट, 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 हट सारे, भाग, भाग, भाग। अरे हे सुखे हे, तोहे भगवती माई हंगाए के लिहा जाए। मार भी बसेटवा से मरी जाबो सुट क्या हूँ, भगवती गाड़ू नहीं के, जो हमरे खेते कलंग करबो तो। आई गन भगवती गाड़ू, हम आई गन। अब तोहे सबके खेते में ना भगाएन, तो कहो का तू सब है। हाँ? अरे घूमता हे, तू असल दुश्मन ठहरी हमार, तुहे बलावत के कहा है, हमरे खेते कलंग भगाई दिहु। घूंघटा हाव, अब्बे तहार पकड़ झोटा हम नोचित है, जौन हमरे खेते कलंग भगाई दिहु है तू। हाय रे मोरी मैया, नियखी तो जमाने ना है, कब से बड़की जिज्जी तोहरे खेते में से साँड़ हम सब भगाइत है, नहीं तो अब तक तहार सारा चरी चर लियत, यक्को ना छोड़त। यह जाने रहो बड़की जिज्जी कि यही तोहरे खेते में से साँड़ भगावे के चक्कर में यहाँ सुखे बेचारू चोटायु गए, एक सींग मार दी सड़वा। आओ नहीं तो का, अतना देर के क्या आयु है, ऊपर से इतना उल्टा बोलत ही तू बड़की जिज्जी। अरे जाओ मोटका भौजी, हम सब तहार खेत बचाइत है और तू हमें सबका गरियावत हो खड़ी होई के। अरे हे सुखे भैया हे, सॉरी सुखे भैया सॉरी, हम जानी कि हमरे खेतवा में हाँक हाँक के करत हो साड़वन का यहाँ। अरे हे बहिनी चटकीला झिनका, तो एक बार हमरे खेतवा में से सड़वा हाँक दो बहिनी, न तो कुल हमार चरीवा खाए ले। अपने ऐसे तैसे में जाओ मोटका ना, के तहार खेत बचावे, जे तहार खेत बचावे जे गारी खाए, खड़ी होइके तू गरियाओ हमें सबका। अरे हे बहिनी चटकीला, हम गलती से धोखा खाए गए बहिनी चटकीला, जान नहीं पाएन, हकवाए लो बहिनी चटकीला, हे बहिनी। मोटकाऊ नहीं कहे, ना जानी है ना बुझी है, बस खाली गरियाओ कह देव इन्हें। अरे जाए दो चटकीला भौजी, उ तो गलती से बड़की भौजी गरियाए दिहिन, जाए दियो, छोड़ो। अरे हाँ, हाँ, चटकीला जिज्जी, जैसे इतना मेहनत कियो, थोड़ा और मेहनत करवाए दियो, हकवाए लियो चटकीला जिज्जी, हकवाए लियो। अरे अब खड़ी होइके ताको ना, हाको, हाको ना तो कुल खा लें दहिजरक पूते। हट भगवती के लूटे, हट, हट, हट। अरे हट जाओ बड़की जिज्जी, लाओ हम मारी। हाँ, हाँ बड़की जिज्जी, हमो मारी थे, हट जाओ तनका। हाँ, हाँ रे झिनकी चमेलिया, मार, मार एका दहिजरक पूते कहिया। हाय रे मोरी मैया, अरे चमेली जिज्जी, ई तो बड़की जिज्जी के लाग गए। अरे बहिनी, गलती से बड़की जिज्जी के लाग गवा। अरे हे बड़की जिज्जी, उठो, उठो, राम दे कही थे बड़की जिज्जी, हम सब नाई जानेन कि तोहरे लाग जाए। हाँ, हाँ बड़की जिज्जी, झिनकी सही कहा थी। हाय रे मोरी मैया, अतना घायल होइ गइन हमार बड़की जिज्जी। अरे घुंघटैयो जुल्फैयो भतार काटो, मार डारो हम्मे, फोड़ डारो आँख वाँख हमार। अरे दादा रे, अरे हमार अम्मा। अरे बड़की भौजी, ढेर चोटाई गयू का? अरे जाओ दोनों जनी भतार काटो, कौन मेर मारियो कि बड़की जिज्जी के जाए के लाग गवा? अरे चटकीला जिज्जी, मारत रहे सड़वा कहिया, पता न कैसे बड़की जिज्जी के जाए के लाग गवा। अरे चटकीला जिज्जी, बड़की जिज्जी सड़वा के अगवा खड़ी रही, निशाना चूक गवा, जाए के बड़की जिज्जी के लाग गए। अरे तू सब हाली से बड़की भौजी का उठाओ, ले चलो अस्पताल, दवाई करवाओ जाए बड़की भौजी का। हाँ, हाँ बहिनी, सुखे भैया सही कहते, चलो डॉक्टरी करवाओ जाए बड़की जिज्जी का। हाय रे मोरे मैया, हमार बड़की जिज्जी। अरे मोरे मैया हो, अरे मोरे बप्पा रे, अरे हमार चिंकिया के बप्पा। अरे हे बहिनी झिनका चमेली, हे ढेर चोटाई गइन बड़की जिज्जी, अब देर ना लगाओ, हाली से लेके चलो अस्पताल इन्हें। अरे हे चमेली जिज्जी, हे आओ, देर ना लगाओ, एक ओरिया तू उठा ले, एक ओरिया हम, और हाली से टांग लीने बड़की जिज्जी कहिया। अरे अब तू सब हाली से लेके आओ मोटका भौजी कहिया, हम गड़िया निकाल के लेके आइत है, बैठा लेके वहीं पे चला जाबे। अरे हाँ, हाँ सुखे भैया, जल्दी से जाओ, गड़िया निकालो बड़की जिज्जी कहिया, हम सब लेके आइत है। हाँ, हाँ भैया सुखे, ले चलो चौराहा पे बड़की जिज्जी कहिया, और इकट्ठे 8-10 सुई लगवा दीन जाए बड़की जिज्जी के। हाँ, हाँ, भतार काटो, निकाल लो कुल दुश्मनी। तब्बे तो बेलना लेके आए रहो साँड़ मारे। बताओ, बेलना से भागे कहूँ साँड़? निकाल लो सब दुश्मनी, देवरान वाला। चुपाई मारे रहो बड़की जिज्जी, चुपाई मारे रहो। वैसे उतना चोटान है, चुपाई मारे रहो। 8-10 सुई जब इकट्ठे लाग जाए ना, तो एकदम से ठिका जबो बड़की जिज्जी, और हाली से। No, no.